जींस वाली आवे कि, "हाय मम्मी, कैसी हो?" मैं अभी पार्लर जा रही हूँ। तो फ्रेंड, देखिए, प्यारा सा गिफ्ट। अब तो हँसी मजाक होत रहा है, ऐसन कौनो बात नहीं है। और ई दू ठे आ चुका बा, तीसरका है, लेकिन जौन है, ई पता न कहाँ हम धइ दे, पता न पाइब कि न पाइब। अरे, मेला अर्चना की दांत सर जाएगा। और ये देखा, ये देखा अर्चना तिवारी। अर्चना तिवारी के जो नउवा हम आपन लिखवाइए रहे। जौन चैनल पे स्ट्राइक लाग रहा, उड़े वाला रहा। जौन चैनल अंतिम संस्कार चलत रहा ओकर। इलाज फिलाज भा है। इलाज भा है, सुई दवाई पूरा महंगी महंगी, 1-1 लाख बीएचयू में लाग है। बीएचयू तक उगा। सागरी बाबा। हाँ, बीएचयू तक उ चैनल गा है, वही चैनल के ई आए के बाटे बटन। तो फ्रेंड, कैसा लगा आप लोगों को? स्ट्राइक ये अपने तुम्हारे था? हाँ, स्ट्राइक ये हमारे हम लगाए ले, बटन नहीं टूट गई हमारे यहाँ। बटन नहीं टूट गया। स्ट्राइक जौने हम खुद मारे रहे। अच्छा। वही पर के आए के बटन। ओहो। सोचा इतना नसीब तोहार मेहरबानी तब। तोहार मेहरबानी, सबके के स्ट्राइक मारा एक एक के। सबके के। फोटो निकाल ले जवानी और ऊपर लिख दूँ, वंदना दुबे जिस पे स्ट्राइक मारी थी उसका आया बटन। जिसको सिल्वर बटन चाहिए वो स्ट्राइक मरवाए। Silver button. हाँ, उसी का ये बटन आ गया, बतावा। पहले अब केका केका पता बाटे कि हमार अब तक दुई ठे आइगो होते, ये ब्लॉग वाला पूरा होए वाला बा, और जौने हमार म्यूजिक परत है, वंदना दुबे ऑफिशियल वाला, ओकर ना आवत बा। जेका जेका पता होए भैया, रिक्वेस्ट बा सबसे। 1,70,000 होई के बाटे, ओकर जौन आ जाते त हम टांग दे। स्ट्राइक मारा दीदी, वो अपने ऊपर। कुल बटन लगवा। कुल बटन लगवा दे, पर्दा हटवाए के। तो भैया, ये देखा, सिल्वर बटन आई, चांदी महंगाई के नाते थोड़ा छोट होई है मैम। इसका कोई मतलब हम लोग का उम्मीद कभी नहीं था कि ये मिलेगा, क्योंकि ये चैनल भी जाने वाला था, स्वाहा होने वाला था। 6 जून को जाने वाला। जाने वाला था, लेकिन नसीब है, अगर हम किसी का कुछ बिगाड़े नहीं है जिंदगी में, तो हमारा कुछ बिगड़ने वाला है नहीं। कहन जाको राखे साईं, मार सके ना कोई। तो मुंह पे तमाचा, मुंह पे तमाचा, मुंह पे तमाचा। जाको राखे साईं, मार सके न कोई, चाहे जितना स्ट्राइक मार, बस चैनल डिलीट ना हो। जाएगा। जाको राखे, अरे तो भाई, ये तो गजब। फिर से बोला। फिर से भैया, फिर से। जाको राखे साइयाँ, मार सके ना कोई, कितना तू स्ट्राइक मरबा, चैनल डिलीट ना होए। कितना तू स्ट्राइक मरबा, चैनल डिलीट ना होए। जय हो, जय हो, जय महारानी की।